दखिनाही रे, का जनी कहाँ ग दखिनाही, सुनतै नाही। कथा बहिनी भैया हरो, गाँव में एक एक मेहरारू पड़ गए हैं कि गोहरायो नाही सुनती। अब अकेलवा चली जात है, कहे बड़की दीदी अकेलवा चली गई, हमका बलउबे नाही भऊ। गोहराई ता सुनती ना, ना एक्को जनी कि लावा सुन तो ली। एक आखर और गोहराई ता देखी तो बोलिहे तो बोलबे करिहे, नहीं तो हम जाब चुप्पे चली, चाहे जाए और चाहे ना जाए, भातार काटो। ए दखिनहवा, दखिनाही रे, अरे कहाँ गइस रे? आवत ही बड़की जीजी, आवत ही, चूल्हा सइत ली, आवत ही। देखत यह बहिनी, भातार काटा चूल्हा सइते बैठी बाटी। ऐसा हमरे गुस्सा लागत है, ये माना कहत कि हम छोड़ छाड़ के जाई चली, जहाँ हमें जाए का रहत है। यही जान लिया तनी जोर गुस्सा लागत है, का बताई। वाह बड़की जीजी, काहे दाम गोहरावत है, कहूँ जाती है का? अरे बहिनी, गोहराई था एक दाम, चल तू घसिया काट ला, तो एक आध बोझा। चलत हुआ तू तो, नहीं घाम होई जाए, एक घरे में चूल्हा सइतू बैठ के। हाँ, चलबे तो वही बड़की जीजी, चलती है काटे घसिया, हमहू चलबे। हाँ, चला तू आवत है, हम झउआ लइके, और जल्दी से अउबे, घबरा ना। चला ठीक है, ललकी को बुलाए लिहू, नहीं तो कहे कि बलउबे ना भाई। कहे नहीं बड़की जीजी बुला लू, हम ओकरे घरे ना जाब, ये तो ताला वाला मार के गोहरा लू, ऐसे आवे लागू तो। ललकी का? ठीक है बड़की जीजी, चला तू हंसिया हंसिया पकड़ा, तब लग आवत है हम दौड़ के। देर ना लागे, बस हाथ धोए के दौड़ते आवत है, खैंची लइके। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे देखत यह, ई केकर खेतवा आटा है। या मोरे राम, एतनी मूंगफली फरी बा, हम काव बताई। और लाइनिंग से ऊंचार ऊंचार धरी बा बड़की जिज्जी, सही में कहत ही। सही कहत यह रे दखिनहवा, हमरे बड़ी लालच लागत है बड़की जिज्जी, सही में मूंगफलिया के ताई देख के। हमार त इहे माना कहत है कि लाओ खुरपा और हंसिया और खैंची धरी मेड़े पे और चुपाई मार के बैठ के तोरी मूंगफली और तूर ली, तो लगे खैंची में भर ली, भाग लेके भाग चला जाए जल्दी जल्दी। जानियो, अरे भातार काटियो नहीं के, चुपाई मार के जवन करा आई बाटू वही करा। मूंगफलिया ना तूरा, जानत किया का आटा ई? सब जनी कुछ पता होए ना किया का आटा है। हाँ, बड़की जिज्जी, किया का आटा है मूंगफलिया का? चल तू तूर लिया का मूंगफलिया। ई चटकिलिया का खियत है माई हरी, चटकिलिया का है। जानती है, और जो देखे ना, तो जय बाहर है खोपड़ी में। जौन तू घूंघट है, घूंघट काहे तो करवा ना, तो कनवा घूंघट पकड़ के ले आईस। और जौन तू मुड़ फेकारे चलत हू ना, तोहार जुल्फी उल्फी ले काट, एका बताए दीत है कि तो बहुत ज्यादा जीभ ना बढ़ाओ, जितना बढ़ाओ उतना चली जाए, समझियो कि ना समझियो? या बड़की जिज्जी, हम तुहसे काव बताई, का चटकिलिया हियाँ खेतवा पकड़ के रखावती है, रखावत नाई ना। चल तू चुप्पे से एक एक डेलरी तोड़ लीन जाता, तोड़ के लेके भाग चला जाता है। जब तक आए चटकिलिया तब तक लेके भाग चला जाए। जानी बड़की जिज्जी? हाँ बड़की जिज्जी, ललका जिज्जी सही है कहती हैं। का चटकिलिया खेतवा पकड़ के बैठी बाटे, चल तू उचार लीन जाते, के खैंची तूर लीन जाते। अब बिहान परुआ आया, उन्हें ले चले, कौर कौर चबावे जावा जे भूखी रहवा जे, जानी बड़की जिज्जी। तू जंतु अंतु ना है, चुपाई मार के तूर के चुप्पे भाग चला जाए। बैठ के घंटा सोचबू विचारबू खड़ी होई के, जानती हम आयु जाए, कोनो ठीके नहीं ना, चटकिलिया का। या भातार काटू, तुहू दुई जनी जैसी हवस हैया यहाँ। आन के खेत में कुछ बुआवा जोता देख लेबू, तो तोहार राल खसक जाए दुई न माई के। आई बाटू घास काटे, कि आई बाटू हियाँ चोरी करे, आए? बहुत हमार जीव ना जार दिया, एका जान लियो नहीं बिहान से तू के अपन साथे लाइन के ना उबे, समझियो कि नाय? हाय दिया बड़की जिज्जी, जेतना तोहे गुस्सा आए के बात रहा दिया, चला, चला मेड़वा पे काटी घास, चला हमार तो चबा के मन कहत रहा, अब बाजार से मंगा के चबा लिया, अब और का करबे। अरे दखिनाही चल चली, चल नहीं बड़की जिज्जी मारे लगी है, तने जोर गुस्सा नहीं है, लाल पियर हो गई मार गुस्सा से जाए। अच्छा मुँह फुला फुला न भागा, जब तोहार दू जनी के मनई कहत है ना, त चला चुपे चुपे तूर लिया, आ तूर के लेके भाग चला जानू, चटकिलिया आवे ना पावे। अब बहिनी अगर आई गे देख लिही त सही में कहत ही, जवन नहीं तवन कई डारे उ, समझू? ही कहत है बड़की जिज्जी, फिर तूरी जा मूंगफलिया जल्दी जल्दी। अरे त माई का लखत है, तूर तू नहीं जल्दी जल्दी, आ ललका ना तू तूरा, कहाँ लखत है? भाग चला जाए लइके, नहीं जौने मनई के खियत आटे, उठा के पटक दे, तही मरिन जावा जाए। जानती है? बदला तो चुन चुन के लिया था, जवन मेहरारू है नक कटिन, जवन खोए बिगड़े रहबू तो उहे तुहार खोए बिगड़े, मारे रहबू तो मारे, चाहे आज करे चाहे चार दिन बाद, लेकिन ले बदलवा। तो चला बड़की जिज्जी, जल्दी जल्दी तूरा जाए मूंगफलिया, 1 घंटा खड़े होइके बतलावइ ना करा, जानिउ, नहीं तो कौनी ओर से पहुँच जाए तो यही जान लियो कि बड़ी फिर दुर्दशा कइ दे, जस तू बतावती हो। ए ललकी, जल्दी जल्दी अपनी ता तूर ले जाइए, हमरू ता तुरा दे मूंगफलिया, हमसे खुसकत कम बनत है। ठीक है बड़की जिज्जी, ठीक है, अपनी ता तूर ली, तोही ता तुराई, घबरा ना। कना भैंसिया नहीं के, अबहीं तक का डेरात रही, बैठ गई तूरे, तब इनके डेरी नाय लागती है, बतावती है। हमरू ता तुरा दी, अपनी ता तूर के, अपनी ता न तूरी, इनकी ता पहिले तुरा दी, जैसे कि मारी जाए लागब, तो हमार संती रोप लइहैं अपन पीठसवा, हमरे ऊपर पहुड़ जइहैं। वही से एका तूर के दई दी। बड़ी होशियार है, बोले ली मोटका ना। हम अपनी ता तूरा, तोही ता ना तूरा, चाहे तूरा, चाहे ना तूरा। तूर लिए हमार बिटिया चले, ले चल दे दे, हमार बिटिया दो चार रोज खाए मूंगफली भूज भूज। बड़ी आई बाटी मेहरारू। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे हमरो ता तुरा लिहु मूंगफलिया, हमार हाथ पिराए लाग। हतार काटव नहीं के, हम तो कहवइये रहन इनसे दुनिया से उलर उलर तूर लिया जल्दी जल्दी। हियाँ हम मुँह टाट मनई खुसुक नाय पाइत है, हमरो ता तुरा लिया। तो बतावत हैं, हमरो ता तुरा लिहु बड़की जिज्जी, जैसे जान पड़ता है कि हुआँ हम दुइ चार गठरी तूर लेने पउबइ नाय भई। चुपाई मार के अपन अपन तूरा बस, हमार जीव ना जा रहा। फूका परैया नहा के गोहराइन रहन बड़की जिज्जी का, चार गारी अलग से दीही है नाही तो। भले न तूर पावे, हम तो नीक बेकार आटी माटी सब धइ लीत है, लइ आए घरे में, अंदर से जंजीरी बंद करे कोठरी में, तो वही लागे झरिया झरिया बढ़िया निपुई निपुई धइ लेबा, खरपी खरपी बहाए देबा, हियाँ लीन घुसुन सब बटुआ लीत है, है नाही तो। अरे कवन है रे भतार काटियो हमरे खेतवा में तूरे लियत है मूंगफलिया, आय? रह जावाइत है, रह जावाइत है, जौन हमार खेतवा फूंक दियत यह बर जात है माई हरिउ, रुकी रहा। रुकी रहा भतार काटियो, रुकी रहा, आवत ही, आवत ही, अबे फाइका हुआ लाठी न मारे टूट टाट गया के जानी का, हमारा चटकीला नाव नाही घबराना, जौन तू हमार बुआई खेती फूंक दिउ बरी गए, आई तहा तीनों माई का। या माई हरु, वाह, आइ गे चटकीलिया। अब का करू, भतार काटू, यही से कहत रहे ने। चटकीलिया हुईं से, घर ही से लखा करत है। मूंगफलियों का तैयारी है। बोला, हमार कहा नाय मानतू तू। अरे त बड़की जिज्जी का हमहीं तूरे, तुहूँ तो तूरे बाटिउ। मार हमहीं के चिल्लाती है। तो मार हबर हबर जुटी रही हूँ। हमार त इहे मना कहता से बगलिए से चुप्पे जाई भाग। जब तक चटकीला या हरिया ले आओ, तब तक चल दी लइके आपन डेलरिया पेलरिया। अब बड़की जिज्जी या ललका जिज्जी मारी जइहैं आपन दो चार लाठी, यही दुइ जनी। है नाही तो हमार इहे मना कहत है, बहिनी में आयो। हे बड़की जिज्जी, के कहे तू का हमरे खेतवा में मूंगफलिया तूरे का आए? अरे बहिनी चटकीला, गुस्सा तू ना, पूछन तना तू से। जात रहन घास काटे त मन कइ दिहिस, त खानी पीनी वाली चीज या हमार मन कइ दिहिस, तूरे लागन। आ ज्यादा ना तूरे के डलई तीन जनी तूरे रही बहिनी। कहा थोड़ा लइके चलिए, कहा थोड़ा धई जाई और का बताई। मोर बहिनी अब त गलतिया कइन रहे, गुस्सा ना। ए मोटकी भैंसिया गदहिया नहीं के, तोरे पेड़वा में एक्के कोहड़ा फरा रहा। गए न तूर लेन, हजार गारी वही ता दिहू, अब पकड़ के झोंटा मरबो भाई, वो पटक पटक वही ठाई। तौने हमका सहूर बतावत या मोटका न तू। आई बाटू लइ ले हिया, झुंड का झुंड मूंगफली हमार फुकावत या खियत। तोहरिन तार बुआई है, तार भतार बुआई देहे राजौन आई बाटू। हिया बैठ के बढ़िया सुभीते तूरत या। अरे बहिनी चटकीला, अब का बताई, अब हमसे तो गलतिया भई दिया है, रहा दिया मोर बहिनी, बोला ना, बस के बाद ना आउब तोरे खेते में, बरबरा ना ज्यादा। ये ना भाई बाटे, अबहीं तू का दुइ चार लाठी मारब, तो हमार कसर पूर होए, नहीं पूर ना होए। एका जान लियो मोटका ना गदहे उ, घबरा ना तू। तू हमार बहुत फूंक दियती, हमार बहुत नुकसान कर दियती है तू। ए मोर बहिनी, अब का करी दादा, ई तो चटकीलिया हमरे जीव का लाग। ये ललकी दखिनही भातार काटिन, ये दुइनो मिला के लउआरे लाग गएन। चली गए हुए सीधा, तो चली गए हुए तो करे खेते में ना, हाली थे मूंगफली तूरे बहिनी। अब का करी बहिनी, भैया हरो देखत हो, मारे का लाठी लइके आई भाई, कैसे बची? ये दुइनो भातार काटिन, ये कब नाही बोलत हैं, ये कब बोलत हुए? दुइनो चुपाई मारे अपना बैठी है। बतावा, हमही आगे बैठेन, हमही आगे मिलेन। अब का करी मोर बहिनी, अब कैसे बची ऐसे हम चटकीलिया से? का देख लेन, हमरे टट्टी लागे लाग। अब का करी मोर बहिनी, हमार पेटवा हड़बड़ात है। अब का करी, मूंगफली लइके भागी के डंडा खाई? दुई में एक कार हुए कि टट्टी करे जाई। बड़ी मुसीबत है। इनके दुइनो मिला के लउआरे काव लाग गन, हमारे ना पर जिंदगी माटी कइले हन आज।